जिस माला में राम नहीं, वह माला किस काम की। जिस माला में राम नहीं, वह माला किस काम की। नाम के बल पर अंगद जी ने रावण को ललकारा था। नाम के बल पर अंगद जी ने रावण को ललकारा था। लेकर नाम प्रभु का उसने सभा में प्यार जमाया था। लेकर नाम प्रभु का उसने सभा में प्यार जमाया था। महिमा अपरंपार है, प्रभु रामचंद्र भगवान है। महिमा अपरंपार है, प्रभु रामचंद्र भगवान है। भज ले राम सिया राम, राधे श्याम सीताराम। भज ले राम सिया राम, राधे श्याम सीताराम। एक माला तो बजरंगी ने माँ सीता से पाई थी। एक माला तो बजरंगी ने माँ सीता से पाई थी। बजरंगी ने तोड़ तोड़ कर भूमि पर बिखराई थी। बजरंगी ने तोड़ तोड़ कर भूमि पे बिखराई थी। भज ले प्यारे साँझ सबेरे एक माला हरि नाम की। जिस माला में राम नहीं, वह माला किस काम की। जिस माला में राम नहीं, वह माला किस काम की। बजरंगी के हृदय पर बसी सीता राम की। बजरंगी के हृदय बसी जिसमें सीता राम की। भज ले राम सिया राम, राधे श्याम सीताराम। भज ले प्यारे साँझ सबेरे एक माला हरि नाम की। जिस माला में राम नहीं, वह माला किस काम की। जिस माला में राम नहीं, वह माला किस काम की। दहिया भजन बहुत बढ़िया सुनाए, एकदम मना उना खुश होइ गए। हाँ। का भाई, अम्मा मना खुश होइ गए, लेकिन हंसत नाई ही हो, कई नाते तुहें बैठ के भजन सुनावत ही कि अम्मा हमार खुश होइ जाए, लेकिन तोहरे चेहरा पे तनको खुशी नाई है, का होइ गए, कुछ बताइबू तो? अरे हम का बताई तुहें, आ मोटका, का बताई? हम तो सोचत रहन है बिटिया के बियाह कइ दी, ओकरे बाद छोटुआ के बियाह कइ देई, पतोह तोहरे खानी आइ जाए समझदार गड़ू गंभीर, जोने घर चलावे, लेकिन छोटुआ तो दूसरे विचार बाटे। का विचार भाई अम्मा, का कहत हइन छोटू भैया? अरे पतोहिया, छोटुआ कहत है कि हमार जमीन खरीद दो शहर में, हम शहर में रहब, हम देहाते में नाई रहब, हमार शहर में खरीद दो जमीन। और शहर के जमीन इतना 28 लाख, 20 लाख है, बिस्सा बाटे, हम कहाँ से खरीद पाई पतोहिया, हमरे बड़ी टेंशन रखा है। ई कौन बात रे मोरी मैया, ई कहाँ से सीख लिहिन छोटू भैया? पता नहीं कहाँ से उ सुरियाई गए, कान कहाँ से सुरियाई गए कि हमार जमीन शहर में लइ दो, शहर में लइ दो। देहाती में रहे तैयारे नाई है, उते नाई है घरे। कहत हमार जमीन खरीद दो तो हम घरे आई। तब बिटिया के बियाह कैसे कई जाई? वहू में लागी 10 लाख रुपया कि नाई लागी? आय, का सोच के कैसे जमीन खरीद जाई? आधो बिस्सा तो जमीन नाई खरीद मिली, इतना पैसा कहाँ बाटे? ए मोटकी जिज्जी, आ हो ललका बहिनी, आवा, आवा बैठा। अरे जिज्जी, का बाबा बैठा, कुंभ मेला जे देखे गा रहा, ऐसन भगदड़ मचा बाटे। हाँ, हमरे लोग बहुत अच्छे समय पे चली आए रहे हैं दर्शन वर्शन कई के। अब मने मनई गहिन वही बाच गहिन, आ ही नाई पावत हइन। अपने गाँव के कोनो मनई गए रहिन हो ललका? ए नाही, अपने गाँव का केहू नहीं, लगभग में सभे आई गए रहा है। हमरे लोग बहुत अच्छे समय पे चल गए रहे हैं। और नहनवा में सबका इग्नोर मारे रहा, नहनवा के बाद जाए के रहा, नहनवा के बाद तो खाली होई गए होई, होई जाई। लेकिन सब जैसे वही में सोचिस कि हम पपवे धोई ले या अपन पुण्य कमाई ले, यही भगदड़ मचाई दिहिन। लोगे तो गई नहाए जिज्जी, नहाए गई 28 के, और नहाए के वही जमीनिया सोई गई, मुछ कैली जमीनिया कि हम 28 के नहाए ली, नहनवा के दिन ही फिर नहाब। और वहरस मनई भगदड़ मची गई, वही में कितना मनई दबाए के मर गई। हे मनई के बताओ, बुद्धि विवेक नाई काम करते, ये सब पुण्य भगवान ही थोड़ी ना कहा थिन कि जान दे दे पुण्य लूटो। हाँ, ये तो सही बात है। ऐसा ना मोटका जाके वहीं बतियाए लो दोनों जनी, हमार दिमाग नाई सही है, दिमाग सही नाई है, तनको कुछ सुने के मन नाई कहत है। का होई गए जिज्जी, बूढ़ा का होई गए? अरे अम्मा, टेंशन लिए कुछ होई भला? हाँ, कौनो रास्ता निकलत है, कौनो हल टेंशन लिए? हाँ, अम्मा नहीं बोली बतुआ ना, अपनो बोल बतिया, जोने दिमाग फ्रेश रहे। ई कौन मतलब हो कि बोलबे बतियाबे ना करो, एक कोना में चिंता कई के बैठी रहो, चिंता से कौनो हल निकल जाई? अरे का होई गए बूढ़ा, काहे इतना चिंता में बैठी हो? अरे बहिनी, चिंता में बैठी काहे नाई रहा, बिटिया पड़ी बाटे, बिटिया के बियाहवे नाई भय बाटे। अब बेटवा कहत है शहर में जमीन लइ दियो हमार। हाँ, बहुत चिंता के मारे जीव जात है, का करी, कैसे का करी। कहत है कि अपने बड़के बेटवा के तुम हाथ हो, यह हवा फलान ढकान, सबके बारे में सोचत हू, हमरे बारे में नाई सोचतू, जमीन लियो हम खातिर तो लियो। मने ऐसे कहत है, बताओ हम पैसा पाए फरित है, केतना इतना पैसा हम पाई जाए, बरे कौनो खेत बारी हटाई के दियाबे, लेकिन अब हमरे आगे बिटिया वो तो बाटे, एक बेटवा और बा। ये अम्मा, कहे के नाई चाही, लेकिन कहे के परत है। वह शुरू से बाहरे रह गए हैं, उनके दिमकवे बाहरे वाला होइ गया बाटे। हैं, वो मोह ममता बहिन महतारी कुछ रही नाई गया बाटे। हैं, मने जमीन के पीछे पड़ा है, नाई कि बहिन के बियाह कइके और आराम से तब जमीन ले। हैं, अरे ले ले जमीन, कमाए के ले ले, कौन ऐसन बड़ी बात है? सभे लिए थे गाँव शहर में, सबका जमीन रहत है, कमाए के ले, अपने बलबूते ले। ये कौन बात कि बूढ़ा दे, बूढ़ा कहाँ से व्यवस्था कइके लाई दे? हमन पास कुछ नाई बोल सकित ना, अब बोली त इहे कहिहैं कि भौजैया भाईवन के हम आगे बढ़ी थे, अच्छा नाई लागत है देखे में। इहे कहिहैं, यही नाते कुछ बोली नाई सकित ना, और नाई तो बताई हम उन्हें, हैं, कि का इतना जमीनी आशा हिन, पहले यहाँ के बनवाई ले, उ कई ले, बहिन के बियाह कई ले, तब और कौन कमाए बाटे, कमाई कमाई जमीन खरीदे। ई तो सही बात बा, लेकिन नेकी जमानो नाई बा, अब कहबू अच्छा के लिए, होइ जाई बुराई जिज्जी, त कौन फायदा है कुछ कहे के? अम्मा, तू टेंशन ना ले, कौनो ना कौनो रास्ता निकल जाई। टेंशन लेबू तो ओकरे पहले तू बीमार होइ जाबू। है, वैसे कई गुना तहार बीमारी में पैसा खर्च हो जाई, इससे बढ़िया सोचो ना, जैसे जौन लिखा रही तैसे तौन होई। ठीक बा जिज्जी, चलबू तनी भर दखिनहा किहाँ? हम जात रहने, चले खोचे चला, उनके तबीयत नाई सही बा, ई भाई कि चलो देखि आई। का कहत हू अम्मा, जाई दखिनहा देखि आई? जाओ बहिनी जाओ, हमें मरे खातिर अकेले छोड़ देउ, जाओ। वैसे हम टेंशन में है, दिमाग नाई काम करत है। ऐसा में ज्यादा टेंशन करे के जरूरत नाई है, जाए के छोटू भैया से बतियाओ अकेले में। है, हम जाई थे दखिनहा के देखि आई, कहे खोई जाए, नाई तो बेचारी तुरंत दौड़ के आवत है। हाँ, जाए अम्मा। ठीक बा, जा तू देखि आओ, तब से हम जाई छोटकना से बतुआई, देखो काव कहत है छोटकना। हाँ, और कह दे बतुआई, देखा अम्मा कि काव कहत हिन। वो पतोहिया ते जो। बहिनी कान कौने सहित दखिनहा नहाए गई कि तब से पड़ी है, उनका तबियत न ठीक बा। जब मन में नाई कुछ रही, मन में शंका बन जा रही, नहाए जइहे ओसे कुछ होत है, हाँ? तब का होई, दखिनहा का आदत खराब बाटे। सास ससुर के पीड़ित करिहे, नाई कि सही से रखी तो अपना सुख में रहिए का, तब बस बिस्तर रखे हैं, ठीक नाई भाई दखिनहा। अच्छा चला, चला जल्दी से, नहीं तो लेट होइ जाई। बहुत काम करे के बा बहिन, बहुत। ठीक बा जीजी, चला। मोटकी सही कहत ही, एक दाई जाई देखी, हैं, छोटुआ से बतिया के देखी का कहत है यहाँ, के जाने समझी जाए। अरे तू हमार जान परान हो रानी, तोहरे खातिर तो हम जात ही शहर में बसे, यहाँ गाँव देहात छोड़ देत हई तोहरे चक्कर में रानी खाली। हाँ, तुमसे तना हम प्यार करीत हई। नहीं, एक बात जान लिहो, हम बियाह कई कई आइब तो हम वहीं आइब नाई। हाँ, हम उतरब नाई हम वही देहाते में, सब हमें काव कही है, हमार कितना इमेज डाउन होइ जाई। यही के नाते हम शहर में ले लियो, हमसे बियाह करे से पहले जौन है लइके शहर में बनवाई लो, बस जाओ। हाँ, नहीं तो हमार मम्मी पापा बियाहवे न करिहें तोहरे से। अरे रानी, हाँ, हमरे ऊपर भरोसा नाई है तुहे का? भरोसा नाई है? अब मने ई जान लियो, अगर हम कह दिहन तो ब्रह्मा के लकीर होई गए, जान लियो। अगर हम कह दिहन तो, हाँ? और हाँ, तोहरे आवे से पहिले का, अब देखो हम घर में ठाने ही, हम जमीन लइके बनवाए के महल तुहे रानी लइके उतारब हम, हाँ? हमार मेहरारू झोपड़ी में उतरी, हो ही नाई सकत ऐसन, हैं? अब हमरे मेहरारू के फर्श टाइल्स लाग रही उतरी हमार मेहरारू, और का? हम जिद करे हैं, हमार हिस्सवे बेच के जमीन लई दियन, लई दियन, लेकिन लई दियन जरूर शहर में, हमार मेहरारू शहर में रही। हाँ, तो जान लिहो, यह चुनके हम तुहे प्यार किहे ही, यही नाते, तोहरे ही बल पे प्यार किहे ही, यही नाते कि तू अपने ऊपर हो, तो जमीन लइके और बनवाई दिहो। छोटुआ, ये छोटुआ। ऐसा ना रानी, रखो ना, अम्मा आई गई, हमर ड्रामा शुरू करे देउ, हाँ? ठीक बा, ठीक बा। का रे छोटुआ, तो ओकरे भूख प्यास नाई लागत, खाना नाई लागत, दिन भर वह मोबाइल से बिटूनिस से बतियाए कही दे, मने खाना कुल पड़ा रही गए ऐसे। जान लियो अम्मा, खाना का एक ठो अनाज नाई हम उ करब, खाब। हाँ, ना पानी पियब, हम्मे पहिले जमीन शहर में लई द्या, हम बनवाई ली, चाहे यक्कई बिस्सा, आधा बिस्सा में कुछ होबे नाई करी, एक बिस्सा जमीन लइके बनवाई द्या, हमार हिस्सा यहाँ का खेत बारी बेच द्या, हमें मंजूर, एक बिस्सा जमीन हटाई कई और हमार एक बिस्सा वहाँ खरीद द्या और बनवाई द्या, तब्बे हम अनाज पानी खाब। हाँ। अरे हैजा काटा, तोरे माई के तनको ख्याल नाई है, हमरे हार्ट अटैक होइ जा, हम मरि जाई रे। हाँ, मरि जाई। और तो अभी हम अपने जीते कुल बेच देई, तोहन कामे आइबे हमरे का? एक मेहरारू, ते मेहरारू लइके बियाह कइले वहाँ चल जो, और सुखवा मेहरारू लइके बाहर होइ जाओ, हम का घास छिलब रे? हाँ, हम ये सोवे नाई देब, ना खा तू, चाहे खा चाहे ना खा। हाँ, तो तू जिद्दी है अम्मा, तो हमहू जिद्दी है। हाँ, हमहू नाई खा पियब, हमें जमीन खरीद द्या, तब हम खा पियब। कहो छोटू भैया, ई कौन तहर जिद हो कि जमीन ले जाई तब तू खाबा पीबा? हाँ, जमीन कौनो गुड्डी गुड़िया खेल हो का? अभी उनके बहिनी का बियाह नाई भय बाटे, बियाह ना भय रहे, पहले जमीन जायदाद बेच के निहत्था होइ जाए, ई कौन बात होए? हाँ, पहले कमाई के दोनों भाई बहिन का बियाह कर लियो और तब जमीन अमीन के बारे में सोचो। हाँ। अरे भौजी, हमार जमीनिया खरीद उठे, ओकरे बाद उनका बियाहवा हुआ करी। हाँ, उनका बियाहवा हुआ करी और हमार जमीनिया खरीद उठे, जान लो, हमार जमीनिया खरीद उठी तब हम खाना पानी खाब, नहीं तो हम घरे छोड़ के चल जाब। ई तो कौनो बात नाई है। एक ठो तार हुआ बड़ा भाई हो, जूझत मरत हईन, हाय रोज सुबेरे शाम जइहैं, अइहैं, उ करिहैं, हैं, कैसे घर का खर्चा चलत है गाड़ी की हमरे लोग जानित है। आ तू लखरान खान घूमबा, ओकरे बाद जमीन लियबा, ई कौन बात हुए? जा कमाया, जायदाद कि बेच उठी, बेच के घास छिल जाई का? हम जानत हई, जानत हई भौजी, तू ही अड़ंगा डारे हऊ। असल में तू ही जमीनिया नाई खरीदे देत हऊ। सोचत हऊ जमीनिया ना खरीद जाए, हमार देवरा या देवरनिया जौनी आई शहर में बस जइहैं, तू खुदे ढसक परा बा, यही नाते तू जमीन नाई खरीदे देत हऊ। हाँ ओ बगाड़े, अरे तोसे लाख गुना ठीक हमार बड़के भैया और हमार बड़का पतोहिया बाटे। हाँ, ते कत्थू करम का नाई निकरे। हमार पतोहिया ना होत तो हम मरि गए होइत। हाँ, अब पतोहिया के हमरे इतना टेंशन रहत है, ते का लत्तमन खान घूमा करत है। अब बियाह अभिन तोर होबे नाई करी, अभिन 5 साल तोर बियाह नाई करब। हाँ, जौने चक्कर में बिटुइस बतियाए बतियाए तू जमीन लेत है ना, हाँ, उ कामे नाई आई जब घसिया छोलबा हुआ खाबा। हाँ, और लड़किन पे ज्यादा भरोसा नाई करे के चाही, जान लिहा। ये अम्मा एक ठो लड़की से बतुआथिन, हुआ बिटुहनी इनके ऊपर जोर डालत है कि जमीन लैला, लैला। तब्बे इतना जिद्दियान हिन। हाँ, हमें गलत समझे के बा तो समझो, हमें कुछ मतलब नाई हो, से कुछ मतलब नाई निकली। जौन बात सही हो, तौन सही हो, जौन गलत हो, तौन गलत होई, जान लिहो। ऐसा ना भाभी ना, सही कहत हू, हम एक ठो लड़की से प्यार करी थे, वही से बियाह कर। और यह नाई आई देहाते में, उ शहर में रही, और यही नाते हमार शहर में जमीन खरीद के और घर बनवाए उठी, तब्बे जान लो कल्याण है, और नाई तो घर भर नाधे रहबे, ऐसे ना केहू खाए दियब ना खाब। ऐसे ना दहिजरू पूत, जाए कमाए को खरीदो, अपने टेटिस खर्च कई कई, एक इंची के हिस्सा बेचब नाई, हमरे केउ मरे जियब कामे नाई आई। हाँ, हम बेचब नाई, जाए के अपने कमाई से खरीद के और बियाह करो वहीं, चाहे खाओ चाहे भाड़ में जाओ, हमसे मतलब नाई है। बहुत सोच लिहन तोरे बारे में, सोच सोच हम झुराए जाइत है। और ये का देखो बिटुहनी चक्कर में जमीन लियत है, महतारी कौनो, महतारी 9 महीना कोखी में रखिस पैदा किहिस, महतारी के दर्द पीरा भई, महतारी के कौनो मतलबे नाई। बड़ी भौजाई एन्हे पालिस, ओकरे बाद कहत हिन तू ही अड़ंगा डारत हू। हाँ, बड़की भौजाई तोहरे अकिल नाई बा कि खेतवा बिक जाई तो खाब का? आए रास्ता पे आई जाब, घरा में इहे झोपड़िया में रह जाई खाली। ऐसा है अम्मा, चला, इनके मुँहे ना लगा, इनके दिमाग खराब हो चुका है एकदम, इनके मुँहे नाई लागे लायक बा। हाँ, और जौने लड़की चक्कर में ये घरे इतना विरोध किहे हैं ना, घर के विरुद्ध खड़ा हुआ थी ना, इन्हें धोखा दे दी तो हमारा नाम मटका नाई। ई लड़की कौन तुमसे प्यार करत है कि तू शहर में बसवा तब रहब? अरे वो अगर असली प्यार तुमसे करत तो चाहे तू गांव में रहते चाहे देहात में, ऐसे फर्क नाई, तू ही रहा, ओकरे लिए सब कुछ रहा। काहे तोहरे भैया साथे हम नाई रही, कौन कमी रहा? हमरे नैहर हमार भाई लेखपाल इतना है, कितना गजब का शादी रहा, तो हम तोहरे भैया के साथे नाई एडजस्ट करत ही? हाँ, तोहरे भैया के साथे एडजस्ट करत ही ना? तो अगर जौन लड़की प्यार करी तो चाहे जौने सिचुएशन में रहबा, तुहाँ एक्सेप्ट कर लेई। हाँ, ई नाई कि शहर में जमीन ले तब हम बियाह करब। आ तुहू, जे बेटवा महतारी जौन बेटवा कामे नाई आ सकत, उ लड़की का काम आई? वनहु भतार काटवौती तो हम समझाई देई। हाँ, कि तोहरे कामे या ना आई है। जब महतारी और बहिन भौजाई के जे हित ना भई, ते लड़की के हित का होई जाई? हैं? महतारी बहिन भौजाई इतना दिन से हईन रिश्ता बाटे, ई 2 साल के रिश्ता में तू सबका छोड़े तैयार हो, घर लिया के बसे दूसरे जगह ही तैयार हो, तो कैसे तू उनके प्यार पे खरा उतरबा? हैं? कान कौन लड़की भतार काटी होबे करे कि तुमसे बियाह करे को तैयार बा, लात मार देब चाही। ऐसे से लड़का, अब वनहु भतार काटो। लागत है कि वह लंदन से उतरी हैं कि देहात में ना आई हैं। ऐसा ना भौजी, हम्मा गरियाई लेव, लेकिन हमरे मैडम का गरियाओ ना, जान लेव, हम बहुत प्यार मोहब्बत करी थई, ओकरे लिए कुछो हो सकत है, भुलाए जब हमार भौजाई हो। ऐसा ना दहिजरू पूत, चप्पल लइके चपलिया दे, तहार दिमाग सही हो जाए, प्यार वार तोहरे ना घुस जाए करियजा में। हाँ, बड़ा जबान लड़ावे चला हिन भौजाई महतारी से, एक ठो बिटहुनी खातिन। हाँ, अरे वो बिटहुनी ना हमरे घर में काटा बोए बा, वहू के घर में काटा बोए उठी। हाँ, हमारी सराप है ओकरे लिए। चली जा अम्मा, हमरे नजर के सामने ना पड़ा। तू का नजर के सामने से हमरे लोग का भगाई? हम लोग खुद तोरे नजर के सामने से नहीं पड़ब। अब आज के बाद से अम्मा थरिया लइया, बनावा खा, तू अपन अकेले रहा, तुमसे नहीं मतलब बा। जब हमरे लोग का दुखी खुशी रहे, सुहे नहीं मतलब बा, तो हमरे लोग का कौनो मतलब नहीं बा। जाओ, दिमाग खराब कई कई बेटहना रखे बाटे। हाँ, इतना दिन से जमीन शहर में, शहर में, शहर में, घर भर के खाना हराम किहे बा। चल पतोहिया करे मुँहे ना लागे लायक है। देखो भाई बहिन, हैं, ई कहत हिन ना, बड़ा भौजाई और भाई केहू कामे ना आवती, नहीं से हमरो कामे ना आई है। हमें लागत है दूसरे रास्ता निकाले के पड़ी। हाँ। ब्रह्मलोक में ब्रह्मा नाचे, शिव नाचे कैलाश में। ब्रह्मलोक में ब्रह्मा नाचे, शिव नाचे कैलाश में। सांवरिया गिरधारी नाचे वृंदावन के रास में। सांवरिया गिरधारी नाचे वृंदावन के रास में। ब्रह्मलोक में ब्रह्मा नाचे, शिव नाचे कैलाश में। सांवरिया गिरधारी नाचे वृंदावन के रास में। नथनी तो मैंने नाक में पहनी, झुमका पहना कान में। नथनी तो मैंने नाक में पहनी, झुमका पहना नाक में। पागल हो गई सांवरिया, पागल हो गई सांवरिया, थारी मुरली की आवाज में। ब्रह्मलोक में ब्रह्मा नाचे, शिव नाचे कैलाश में। सांवरिया गिरधारी नाचे वृंदावन के रास में। सांवरिया गिरधारी नाचे वृंदावन के रास में। मैं तो आँखों ब्रह्मलोक में ब्रह्मा नाचे, शिव नाचे कैलाश में, सांवरियो गिरधारी नाचे वृंदावन के रास में, सांवरियो गिरधारी नाचे वृंदावन के रास में। चुड़ला तो मैं हाथ में पहनूं और हार पहनूं गले में, पागल हो गई सांवरिया तेरी मुरली की आवाज में, पागल हो गई सांवरिया तेरी मुरली की आवाज में। ब्रह्मलोक में ब्रह्मा नाचे, शिव नाचे कैलाश में, सांवरियो गिरधारी नाचे वृंदावन के रास में। मेहंदी लगाई हाथों में और महावर पैर में, मेहंदी लगाई हाथों में और महावर पैर में, पागल हो गई सांवरिया तेरी मुरली की आवाज में, पागल हो गई सांवरिया तेरी मुरली की आवाज में। ब्रह्मलोक में ब्रह्मा नाचे, शिव नाचे कैलाश में, सांवरिया गिरधारी नाचे, नाचे वृंदावन के रास में। ब्रह्मलोक में ब्रह्मा नाचे, शिव नाचे कैलाश में, सांवरिया गिरधारी नाचे वृंदावन के रास में, सांवरिया बनवारी नाचे वृंदावन के रास में। का रे लड़की, का इतना बातचीत हार गोहाल होत रहा है? हमें तो बतावत रही, ललका बतावत रही है आय कि का होत है घर में तोहरे। कौड़ा तो आप गन सुबेरे बतावे लगी, हमरे घर में कुछ कुछ होत है, हमें नाहीं पता होत है। आय, कौन मैटर है, कौन बात है? अरे कौनो बात नाहीं है, कौनो कुछ नाहीं है, जनतो नाहीं झिनकू के पापा। हाँ, और छोटकू कहत हैं कि जमीन हमार, शहर में रहबू तब्बे हम रहब, तब्बे हम खाब पियब, तब्बे उ कुल निर्जल व्रत रखे हैं यह समय कि ना उनके लइ जाई जमीन, ना खइहें पीहें। ई का रट्टा लगाए के बैठी गए? आय, जौन कब्बो दुनिया में न सोचे ना, अपन गाँव छोड़ के और विदेश रहे गए, ई कहाँ से करे मन में आई गए? अरे नाहीं जनतो, एक ठो बिटुहनी हो, बतुआत है। हाँ, तहार भैवा। और बिटुहनिया कहत है कि शहर में जमीन लइके बनवाओ तब बियाह करब, गाँव में नाहीं आइब। ये ससुर भंगी रहि जइहैं। ये ससुर ना घर के रहिहैं, ना घाट के रहिहैं। जमीन खरीदवाई ली, ओकरे बाद कहूँ अपने नाम वाम लिखाई ली, तो रहि जइहैं। कहाँ बाटे, कहाँ बा, बलाओ तो, आज ओका बताई हम। झिनकू के पापा, तू कुछ ना बोले, हमसे जौन लड़िन है, हमसे कहते तोरे ढसक परा है कि कैसे हम आगे बढ़ जाब, तू देख नाहीं पावत हू। तू बोलो ना, तू भाई हो, भाई भाई में कहिए सुमत नाहीं है, और यह हुआ फलान ढकन, तू कुछ बोलबे ना करो, तुमसे कोनो मतलबे नाहीं है। अरे, छोटू का घर यही है? हाँ, हाँ सर, यही घर है छोटू का। आप लोग कौन है छोटू के? अरे, हम उनके भाभी हुई या भैया हुए, कौनो बात है का साहब? ऐसा है, मेरे लड़की से छोटू बात कर रहे थे और लड़की हमारी गई है घर से भाग और सारा जेवर गहना पैसा लेके सब भाग गई है और छोटू से ही बात कर रही थी वो। छोटू को बुलाइए, उस लड़की, हमारी बेटी को कहाँ ले आए हैं भगा के? अरे साहब, का बतावत हौ? छोटू भैया हमरे भगाए के ले आहिन लड़की के। हाँ, लेकिन लाइन तो भगाए के रखिन कहाँ? अरे, ये होइ नाहीं सकत, छोटुआ इतना बड़ा कदम उठाए सकत है। ए छोटुआ, छोटुआ रे, छोटुआ। का भैया? ये बता छोटुआ, इनका बिटिया के भगा के ते ला है, जौने लड़की से बतुआत रहे है, भगा के ते ला है? अरे भैया, तू यस का कह सकत हो? रेशमा के बारे में तू ये का कहत हो? रेशमा भाग गई? वो उनके बाप यहाँ है, वो रहना लइके। यह दिन देखाव बाकी रहा ससुर। हाँ, तोहरे रेशमा उसमा जो नहीं भाग गई, कौनो लड़का के लइके, नाम आए बा तोहरे पे। अरे हमार रेशमा, तू भाग गयू। ई कुल तोहरे सबका गलती है। कहे रही कि जो तू जमीनिया नाई लेबो, तो हम तुसे बियाह नाई करब जिंदगी में। तोहरे लोग बियाह का नाई हमार करे दिहो वहाँ। ए, पहिले ई कुल छोड़ो, हवा उनके बाप आहिन, मुकदमा करे जात हिन। बताओ, तू भगा के लाए हो? अगर ये हमरे साथे भाग के आए हो, त हम काहे इतना रोइत? अरे हमार रेशमा, तू हम्मे छोड़ के कहाँ चली गऊ? देखिए सुने सर, आपकी बेटी जो है वो हमारा भाई नहीं भगा के लाया है। आपकी बेटी खुदे फ्रॉड थी, किसी और के साथ भाग गई। लेकिन ये कहीं बाहर नहीं जाएंगे, क्योंकि पुलिस के नजर में ये भी हैं, क्योंकि ये 24 घंटे फोन लगा रहता था, उस पे सर्च हुआ है, तो इसलिए ये कहीं जाएंगे नहीं, बाहर जा नहीं सकते हैं। सुने ससुर काने कहाँ कई बदमाश, देख तोरे खातिर ई दिन देखे के पड़ा, देख। देखो, वही लड़की खातिर अपने महतारी और अपने भौजाई, बहिन, भाई सबका गलत ठहरावत रहे हो। वो लड़की आज भाग गई, और अगर बियाह कर लिए होता या जमीन ले लिए होता, हाँ, तो का होत? मने घर से जाते और वहू जाते, मने वो भाग गए कि नहीं? का पतोहिया के भाग गए? अरे जौन बिटिनिया से बतुआत है, बिटिनिया कान के का लइके भाग गए। तोहरे ही नाते भाई अम्मा, अगर तू जमीन लई दिए होतू तो हमार रेशमा हमें छोड़ के कहूँ ना जाती, वह हमें इस बियाह करती। हाँ, हाँ। हमार बियाह नाई भय तो ओकर जिम्मेदार तू ही हो अम्मा, तू ही हो। अगर तू जमीनिया लई दिए होतू तो बियाहवा उ कई लिए होत। हाँ, हाँ, हाँ। अरे ये का बताई, मऊगा मेहरा कान कहाँ दहिजरू पूत नहीं ते वो बगाड़ो, हैं? कम से कम बियाहवा नाई भय ठीक भय, बच गए, बियाहवा के बाद भाग गए हो तो बदनामी हो भय हो तो मेहररुआ जातो, घर के हैसियत हो जातो। हाँ, आज खेत बेच के जो हम जमीन तार खरीद दिए हुए तो घर उस जाइत और जमीनियो जाइत और पतोहिया ना पाइत। हमें लगते रही वो लड़की फराडी। हाँ, तुसे वो सच्चा प्यार नाई करत रही, वो भाग गए तब्बे। नाई, इनके साथे बहुत ही अच्छा बा, बहुत ही अच्छा भाई। हमरे लोग इनके बारे में अच्छा नाई सोचत रहन, गलत सोचत रहन ना। उ लड़किया इनके बहुत शुभचिंतक रही, बहुत बढ़िया भाई। हाँ, तो तोहरे ही सब जिम्मेदार हो हमार बियाह ना होवे के। हाँ, तोहरे ही लोग के नाते अस बा, तो लोग चाहे होते तो हमार बियाह होई गयो होत। हाँ, हाँ, हाँ। जाए दो अम्मा, एकर रोवे गाए दो, ससुरा क अबहिनो आँख क पट्टी नाई खुला। तो देखो भाई बहिनी दीदी लोगन, कौनो लड़की उड़की झांसा में नाई आवे के चाही। आज तो अगर अम्मा जमीन लइ दिए होती खेत बेच के, तो अपने खेतो जाती, जमीनियो जाती, बेटउओ जाती, पतोहियो न पौती। तो यही नाते बहुत सोच समझ के प्यारी से मोहब्बत करो और बेवकूफ़ी नाई। तो भैया बहिनी दीदी लोगन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो सब्सक्राइब जरूर करिए, कमेंट करके जरूर बताइए वीडियो कैसन रहा। और हमरे चैनल पे जुड़ा रहिए, हमरे चैनल का नाम सोशल क्लब कार्टून है। तो भैया बहिनी दीदी लोगन, जैसे आशीर्वाद बनाए हैं वैसे आप बनाए रहें, हमारे साथ दें, सपोर्ट करें कि हम आगे बढ़ी। तो भैया बहिनी दीदी लोगन, हम चलित है, हमारा वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके जरूर बताइए। जे ना सब्सक्राइब किए हो तो सब्सक्राइब जरूर कर ली, तब अलग अलग वीडियो नया नया सीख सब पाई। तो भैया बहिनी दीदी लोगन, हम चलित है, हमारा वीडियो देख लिए, बहुत बहुत धन्यवाद।